नाना, आइ गए। हाँ, आ गया भैया। हाँ नाना। चला तब पापड़ बेला। का रे, गोली दिनवा, ए गोली दिनवा, सुन। का भा? का रे, ते स्कूल काहे नहीं गए सार? फीस नहीं जमी है। फीस नहीं जमी है सारे, फीस नहीं जमी है, ते स्कूल नहीं जाबे? तोका फीस से का मतलब है? हम फीस जमा करब ना, हमार जिम्मेदारी है फीस जमा करे। कल ये भगा देन मैम जी, का करी, हम लोग चला आए फिर। अरे तू सार खुद सोचत रहा कि हमका कैसे भगाए दे, फीस के बहाना और कोनो बहाना चली, हम घरे में सोई आराम से। तोका सारे, काहे बड़े बैठा जी, कौन मैडम जी बैठाई दे? हम ना बताओ बाबू। काहे? तू जात रहा सब, हम कहूँ मिल जाती तो फिर ढंग से बात नहीं के पाता फिर। अरे तो बात का करे कहा सारे, हम मैडम जी से का बात करब, मैं महिला जात से हम का बात करी बताओ? अब हम तोरे गुरु जी रहा है, सर जी रहा है, तब हम बात करी। देखा बाबू, जब तक तू स्कूल के फीस ना भरबा, तब तक हम स्कूल ना जाबे। रुक, रुक, रुक। तनी शांत रह, तो फोन आवत हवे। उठाइए ना, उठाइए ना। अरे, जवन मोबाइल दे दे हम, हमरा समझ में नहीं। अरे, तनी हम खोजता। उठाइए। उठा फोन। बोला। हेलो। हाँ बिटिया, का हाल है? त अरे, सब ठीक है बा। जुकाम बुखार के सीजन चलत बा, तनी भर जुकाम भइल रही, सही होइ गया है। त अरे नहीं, लड़का के रेल का छुट्टी भया त हमरे मुड़े मा से भेज देबू। हैं, रखा रहा ग्रीस के डिब्बा, सारे घिउ समझ के पूरा खाई गए। गदेल सारे इतना बहिकत है, दवाई अलग से करावे के पड़ा, 1000 रुपया खर्चा होइ गया, बतावा हाल। अरे तो जब सौखियान है तो मौसी मौसियाने भेज दे, नानी नाना के जीव का आफत करब ज्यादा जरूरी है। त आ तो फिर आवे दे जब नंगान है। ठीक है, आवे दे, आवे दे, अब झेलब पतोहियो नहीं न नहीं, ये संभारी उनका अबे। आवे दे, आवे दे, अब। ठीक है। कै बे है गोली दिनवा? का? जाओ, एक डिब्बा जौन बड़कवा रखा है ना, हाँ। ओका हटाए दे, या तो मूंद है, नहीं आई है तो सब खाए पी के बहा दे हैं, तरसे के हमका टोका होए, ठीक? आपन जौन खिलौना खिलौना हो, कीमती सामान जितना होए, सब आपन बचाए के रख ले, ठीक? ठीक। हाँ, जा। अब एक काम ध्यान करके सुन पहले। का? चल छैया वाली मोबाइल ते नंगान रहे मेला मा, खरीद के लाए रहे सारे, ओका हटा दे जरूर। नहीं, आई है तुरंत निपंड कर दी है। ठीक है, जा। हाँ, जा। हाँ, पता नहीं कैसे रास्ता बनवा दिया है। नाना, आ गए। हाँ, आ गए भैया। हाँ, नाना। चला तब पापड़ बेला। या ना? ले ले। कल बस अम्मा, पानी ला। हाँ जी। नाना, पानी नहीं मंगावा? रुक जा, पानी मंगावत है जब नाना के भाई ले दे रहे हैं। नाना, ला अम्मी भेजे हैं। ये का है रे? देख ला का बा। ए, ये तो घास ही है रे। हाँ, का दिन उ पड़ौना खातिर मतलब दे दी है चारा। अरे, इतना घास ही कौन पड़वा खाई? ई पड़वा खाई, अपन वाला। हैं? अपन वाला पड़वा खाई। दूध पिए का है ना यहाँ, अब एक आध महीना रहेगा, छुट्टी स्कूल को मिली है। हाँ, तो तू एक आध महीना ले ले, ताला चाबी से हम सब जाते। का नाना मजाक करता है ताला चाबी का? पनिया अबे तक आए नहीं। अरे, ए गोली दिनवा। अरे रहन दे, हमको खुद नहीं पता है कहाँ का रखा है, कहाँ नहीं। चल बे, लेके पी ले अपने हाथ से। अरे, एक काम तो गड़बड़वा दी ना। ले आए काल है गुड़ खरीद के धरे है, जब हम देख नहीं लीप जी। जा रे बाबू, बतावा है। बहुत मस्त लागबे गुड़ा। हाँ भाई। बहुत ज्यादा मीठा है। हले, खाली सूंघ ले। का तोका हम एका खवाब थोड़ी? यार दूध दे सारे का हफ्ता कहा। हले से सूंघ दूर से। ए बाबू, का है? जो थोड़ी है, हमका फालतू मारे नहीं होए। अरे सार आए के ऊपर शुरू होई गे। काहे बिना मारे दे? गुड़े खाते। अरे, तब गुड़ा बचा के खत्म? सब खाए डाए। ये सारे ना ये पतली पूरा मचाई बहा दे। कसना ना? हाँ। ला हम घसिया खवाई। भैंसवा घसिया खवा दागा। अरे घसिया खवाऊ नहीं, अब दूध नहीं देते रे, हट, अरे, हट। खवाए पड़ी कि लाओ हम खवा दे, तू जा बैठा आराम से। तू हाय जहाँ काम कहाँ पे हूँ। करे है? काहे मारे है कना चुआ हमरे? अरे उपद्री आओ, हम कहाँ मारे है सारे? गिर पिटा का होई, सब झूठ बोलता है। हाँ? तू खवावा है, तू पर बैठी। अरे सारे। खवावा। चला भाई, घरे चले होई। अरे बताओ। हाँ, साइकिल बैठ जावा जे रास्ता में। चल। अरे। जीजा। अरे हे। भेड़ा भाषा, का पड़ौना से मुँह लड़ावत रे? अरे नाही नाना, ताकत अजमावत रहे, ताकत। अरे हे सार, ताकत ना अजमावा, पड़ौना से ताकत अजमावत है, उठा के बहार दी, बंच के ही उल्ट जावे ही ना। मरकहा है का? मरकहा नहीं सारे, मरकहा बन जाई, तू जहाँ रहा बना, मरकहा बना देबे। चल रे, हे, चल, हट। पड़वा ऐसे मुंगरवा देवा सारे, इतना बढ़िया पड़वा है। अबे यार, नानो यार, कुछ खेलत खेले नहीं दिन भर, बेकार आदमी है। अबे हे, हाँ। चल, एक गाड़ी साइकिलिया के चैनवा निकाल लेवा जाए, और हम मुट्ठी में बांध के जिके मरबा ना, यहू मरबा ना, दतवा एक कोना बाहर निकल जाई। सही में? हाँ। चला फिर। चल, चल। रहन दे, बस, रुक जा, पहले खड़ी कर दे। अब का करे? अरे यार। अब का करी यार? कुछ तो जुगाड़ लगावन पड़ी एमा। कहाँ सारे उपद्दरिया? घरन तो नहीं है। अरे साइकिलिया हमार बिगाड़ डावत ना रे बाबू बतावा। ना, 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 तो भाई, ना, ना, तो भाई, हाँ, ना, तो भाई। हाँ। भाई के भाई मार, भाई, भाई मार। चल, रुका रहो, रुका रहो, ओका जाए दे। हाँ। नाना के आवत, आवत चैनवा झटक देबा दे। ठीक है। ए, फटाफट निकाल, नहीं नाना आ जइहैं। निकाल रखे। देखत, देखत धानो पक गया। चला ए बेटा, बाबू, साइकिलिया हमार तोड़ डालत है। अरे सारे ने एकदम दुख पाप होई का रे? जवन सामान हो सब तोड़िन तार के जइहैं। कहाँ है दुनो? ना साइकिलिया है। अब साइकिलिया कहाँ बा? जाओ दुनो है। अरे तुम्हारे दुनो कहाँ सारे? इधर पे जवा। चल, ले चल। हरामखोर सारे। अरे सारे। अरे ना, ना। ना, ना, चैन उतरा चढ़ावत रहे। ना बाबू, मैं चैन तोड़त रहन का मरबो मैं नहीं देखा। हैं? कर रहे। तो दुनो सारे ऐसे न मनबे। हरे छड़ी पकड़ रे। अरे नाना, नाती सारे जब से आया तब से मारत हा और साइकिल पाए है कि तो ओकर चैन पूरा खोल के बहाय दे हा। पिरात है नाना। चल, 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 चल। नाना, छोड़ दे नाना। ए, के घर के गदेल है? हम अपने नाना घर गदेल है। कौन नाना? हमरे नाना। का नाम है तोरे नाना के? हमका का पता? घर कहाँ बा? यही तो बाटे। चल, चल जल्दी। इतना बड़ा तोरे नाना तोका चोरी करे सिखावत है ना? छोड़ दे, कान नहीं ना, तो एक फोन पे इतना कट्टा आ जाई ना, तोहार रोवा ना पता लागी। ए, कानी नाराज हो ना है कि नहीं? माफिया बने चला है। माफिया बने तो माफिया हबे यही। अच्छा। 81। पूरा 100 हो गया, मार डाल दूंगा। नहीं, गिनती नहीं होत का? अरे, तो चूतिया ना बनाओ, समझे? तोड़ी नहीं, चूतिया थोड़ी है, हमार नाती पढ़े लिखे जात है। अरे नाना, 100 होइगा हमार। सब नहीं भाग अरे, सकते। नहीं। कब यार? कब आया तू? अब ये तो आई था। ए, हे, राहु केतु कम रहन है, शनि आइ गए हैं माँ। अब तो सब ग्रह इकट्ठा होइ गया भैया, सत्यानाश है। ए, ए, बताइए, हे, तहिया तो। तै कैसे चलाए है? हम बड़कई मौसी लगे फोन लगाए रहन, कहीं दोनों भैया कहाँ हैं, हमसे रही से नहीं, हम चलाए। ए, तब बेवकूफ लाल, तू कैसे चलाए भैया? नाना, हमको मारे ना। हमरे छोटके भाई के मारे कैसे तोय? अरे, ए, ए, ओकर ना मारे रे, गाँव पे है। अरे भाई, अरे, सारे पूरा जीत है। ए, अरे, नाना, अरे, थूक नहीं पोर दे। ए, अरे, तो जब नाती नात को जुटा, तो हम का करता है, हाँ? हिम्मत कैसे पड़ी रे, हमरे नाती में? हाँ? तो बोला, छड़िया डाल, छड़िया हाँ, हाँ, डाल, पौड़ा, पौड़ा, पौड़ा। पौड़ा सारे का, पौड़ा। अरे, तो भगा दे रे। रहन दा, जाए दा नाना। हाँ। ए, गोली नुआ। हाँ बाबू। चल, घी एक डब्बा निकाल, अब बढ़िया रोटी, अब सबके घी रोटी खवाई। हेलो भाई लोग, वीडियो अच्छी लगी हो भैया तो लाइक और ज्यादा से ज्यादा शेयर करा भैया। जे चैनल पे नया हो सब्सक्राइब कर ले, और भैया जौन वीडियो में आपका पार्ट अच्छा लगा ओका कमेंट करके जरूर बतावा करें।